कौनो चीज का दुख ना दिहो। अरे सासू अम्मा, ई बताओ, आज तक तोहरे बिटिया कौनो दुख रहा हमरे घरे कि जौन आज होए? अरे हे माई, जब जब तू हमें विदा करतू ना, तब तब रोवती है। आखिर हमरे ससुरे मइहाँ हमें दुख कौने बात का है, जो तू इतना दुखी हो जाती है? अरे हे माई, जैसा हम हियाँ रहत रहन, वैसा हम अपने ससुरा मइहाँ रहित है। हमें कौनो चीज के दुख तकलीफ नाई बाटे। अरे हे बिटिया, यही के मारा देना लेना मइहाँ हम कौनो कसर नाई छोड़न है। जितना हमरे रहा ना, वसे ज्यादा तुहैं दिहन बाटे कि जौने से तू सुखी रहो। अरे हे माई, हमार सासू अम्मा जौन है ना, वो धन देख के हमार बियाह नाई कीन बाटे, वो धन नाई देखतीन, वो हमें देख के खुश हुअत बाटिन। अतना बढ़िया हमें संस्कार दिहा है, वो वही पहिया फूले नाई समातीन। धन दौलत से उन्हें कौनो मतलब नाई है। अरे हे बिट्टी, बहुत किस्मत वाली है जौन यही मेर सास पायो है। अरे हे दामाद बाबू, लई जाओ हाली से, नहीं तो गौधरिया हो जाए, तो फिर नाई ठीक बाटे। घर के लक्ष्मी गौधरिया से जाए या गौधरिया पहुँचे, उ नीक नाई हुअत। ठीक बाय सासू अम्मा। अरे हे बच्ची, आपन ध्यान राख्यो। हाँ, हाँ, ठीक है भौजी, लेकिन तुहू आपन ध्यान राख्यो। अरे हे भौजी हे, हमर माई के सेवा वेवा करा किहो। ठीक बाय बिट्टी। अरे का हो सरहज, काहे इतना दुखी है? जब सब बिटिया अपने ससुरे में आवत है तो खुश रहत है और तू इतना उदास है? हे नंदोई जी, काहे ना उदास होई? जब से हम आए तब से बच्ची हमरे सथवे रहिन, सभे सथवे रहत रहन, हंसत खेलत रहन। अब आज वो जात ही अपने ससुरे तो हम अकेल हो जाबे। अरे भौजी, काहे अकेले हो जाबो? हमार साली जी और सासू अम्मा है ना तोहरे साथे। हाँ, हाँ भौजी, रहो अपने छोटकी नंद के साथे, यही तहार मन लाग रहे। ठीक बाय बिट्टी। बच्ची हमार चली गईन, वही तो ये घर में हमें समझत रहीन, अब केउ ना रहि गो ये घर में समझे वाला हमें। मलकिन, अरे हे मलकिन, अरे लाओ दुई कौर दई दियो खनवा, हम खाए लेई, हमें खेते जाए के बाटे। अरे आई था मालिक। हमरे बेटवा के तो मति मार गए है, ये मोटकी कहिया ना तना अपने खोपड़ी चढ़ाई लियत बाटे कि काव कही। ओहो अम्मा, ई बताओ, तू भैया भौजी कहिया काहे देखे तना जरती है? आखिर अम्मा भौजी में कौन कमी बाटे, हमें बताई दियो। बस यह कमी तो है कि वो दहेज नाय पाए हैं। कहो अम्मा, का उनके नैहरे के मनई तुहे धन दे देते तो तोरे धन हो जात? तोरे कौनो चीज के कमी बाटे, बताई दियो। अरे हे अम्मा, भौजी के गुण देखो, और स्वभाव देखो, आए कर्तव्य देखो, कतना सरियारी खाई हुए। यही मेर पतुआ ना दिया बाती लेके हेरती तो ना पौती। और अम्मा जवन पतुआ दहेज लेके आई है ना, वो बनाए खवाई है ना, सास नंद के अपने अंगूरी पर नचाई है। हे अम्मा, जितना सेवा भौजी आपन सबके करत है ना, उतना केहू दूसर न करे जे दहेज लेके आए हुए। आज के पैदा भय तू हम्मा अकिल सिखैबो कि का गलत है, का सही? हाँ? अरे कतना हम सपना सजाए रहन, जब हमार बेटवा छोटे के रहा तब बस हम यह सोचत रहन कि एक्के बेटवा है हमरे, ओके बियाह करबे धूमधाम से, दुनिया भर दहेज पैबे। लेकिन ये मोटका छूछे कोछा निखारे डोला आए के पहुँच गइन। हाँ तो का करी, इनका आरती उतारी? अरे सुनत है हो, सब्जिया केस बना बाटे? अरे मलकिन, एक नंबर के सब्जी बनाए है तू। अरे हे मलकिन, यह जाने रहो कि जब से तू यह घर में आयु है ना, तब से पेट तो भर जात है, लेकिन मन नाई भरत है। अतना नीक खाना बनावती है उ। अरे जा मालिक, तू का जनी का मजाक करत है। अरे सही कहित हो मलकिन, यह जाने रहो कि बहिन के हमरे बियाह होइ गवा और माई हमरे बूढ़ पुरनिया मनई, खाना सोझे नाई बनाए पावत रहिन, पेट नाई भरत रहा कही हो। अरे मालिक, एक बतिया तो है, सासू अम्मा बनावत रहिन तो पेट नाई भरत रहा, और हम बनाइत है तो मन नाई भरत बाय। अरे ई मोटकी भतार काटी हमरे बेटवा कहिया अपने बस में कइ लिहिस बाटे। अरे हे दुलहिन, अरे हे मोटकाऊ, तू आज डोला पर से नाय उतरू बाटे। एक महीना तुहे आए होई गवा और तू मुहारे पर यहाँ गोरू बछरू बांधा है, एक मुठा कोयर नाय डाल सकती है। हथवा में तोहरे मेहनी लाग है, आय? अरे जौन लगाए रहे मेहनिया, उ तो छूटियो गवा अब। अरे हे सासू अम्मा, हमें माफ कर दियो, पहले हमें ई कुल बताए नाय रहू, जब हमें बताए होते अम्मा तो हम कह डारा करित, शिकायत का मौका तुहे ना देइत हम। मोटकाऊ, जब हम बताइबे तब तू करबाऊ। अरे सासू अम्मा, चाहे अम्मा हमार गलती समझो, चाहे आपन समझो, अगर हमें बताए होतू तो हम वहाँ कुल कइ डारे होइत, लेकिन अन्ना सब मारत काहे है यू? अरे मोटकाऊ, तुहा सिखाई तब तू करबाओ। अरे हमार बिटिया तहार वहलंग गुण गावती हैं कि तू सर्वगुण संपन्न है, हमार बेटवा तहार एहलंग माला भजत बाटे, तो अब हम तुहा का सिखाई? तू तो वैसे सीखे पास है। अरे ये सासू अम्मा, यही मेरे ना मारो हम्मे। पेटवा पे तवा मारत ही जान पर ते जरा निखर जाए। अरखी कवन गलती किया है, अब ना मारो। ए सासू अम्मा, हम्मे माफ कर दो अगर गलती किहन हुए, लेकिन ना मारो अम्मा अब। अरे हे माई, काहे मारते हो मोटकी का यहाँ? आखिर उ कवन गलती किहा बाटे? करे अंगनुआ भगवती के लूटा, तै हमसे जबान लड़इबे रे? आय, हमें रोकबे कि हम काव करी, काव ना करी? आय, जैसे सब लड़का अपने मेहरारू के पल्लू से बंधा रहे, वैसे तहू बंध गवा रे अंगनुआ। अरे हे माई, गलत ना समझो, तू हमें जन्म दिहा है, तो हमरे जिंदगी में यहाँ सबसे बड़ा ओहदा तहार है, लेकिन ये हमार मेहरारू है अम्मा, तो तोहरे बाद में यहाँ इनहू का अधिकार बनत है हमरे जीवन में, यहाँ इनहू के एक ठो ओहदा है। भैया काटू नहीं के, जौन हम करित है ना, तौन हमें करे दियो। हम तहार माई हुए माई, और ढेर तू हमें सिखाओ ना। अरे हे मालिक, अगर सासू अम्मा मार के हमें खुश होती तो ना खुश हुए दियो, लेकिन तू बीच में ना बोलो। फिर कतना मरिहैं, कब्बो न कब्बो तो बंद करिहैं मारब। अरे हम तब तक तुहैं मारब जब तक हमार आत्मा ना संतुष्ट होइ जाए। अरे मोटकनौ, जब जब हम तुहैं देखित है तो पता नहीं काहे, यह जान जो हमें इतना जलन होत बाटे और हमार खून सुखा जात हमारे जलन के। नैहरे में जब तक रहन तब तक पढ़ लिख नाहीं पाएन, उन्हन हरामजादे के जाती। अब ससुरे में आइ गए तो दहेज के एक ताई मारी कूटी जाइत बाटे। अरे अब हमार जीना हराम होइ गवा बाटे कि तब जाई कौनो कुआं ताल ले लेई। हाँ, और हम कहाँ जाई, हमरे समझे में नाहीं आवत बाय। अब हम का करी, हमसे अब जी नाहीं जात बाटे। जब से हम ससुरे में आएन है तब से सुख से एक जून रोटी नाहीं खाएन बाटे। हाँ, छुरी पर के रोटी हम खाइत बाटे। अरे हाँ दीदी, भौजी से कवन बात करवाई, भौजी रोवत बाटीन। आय बहिनी, काव कहियो, भौजी रोवत बाटीन? का भौजी का तबियत उबियत खराब है का? ना दीदी, भौजी का तबियत उबियत ठीक बाटे, लेकिन अम्मा के सहूर तो जनते हयू। अरे का भवा बिट्टी, बतइबो हमसे? अरे हे दीदी, सबेरवा अम्मा भौजी कहिया लातन मुकन बहुत मारिन बाटे। हाँ? आय, ई काव कहती हो बहिनी? सही कहित है दीदी। हे बिट्टी, का भैया ना आए रहे घरा जब अम्मा मारत रही भौजी का? हे दीदी, भौजी भैया कहिया कसम दे दीन हा, यही के मारा भैया नाहीं कुछ बोले बीच में, छोड़ाए उड़ाए नाहीं। अरे दीदी, भैया बहुत परेशान बाटे और भौजी का हालत बहुत ज्यादा खराब होइ गवा है। अरे हे दीदी, हम कब्बो नाहीं सोचेन कि अम्मा अपने धन का इतना बड़ी लालची होइहैं। अब ये घर में हमार मन नाहीं कहता रहे कहिया। हे दीदी, अब ई सब कैसे ठीक होए, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाय। अब भौजी का ई हालत हमसे देख नाहीं जात बाय अब। अरे हे बिट्टी, तू चिंता ना करो तनिको, हम कौनो ना कौनो हल जरूर निखारब। हे बिट्टी, अब फोन रखो, आय, हम बाद में बतवाबे। अरे कैसे समझाई अपने माई कहिया कि जैसे हम सब तहार बिटिया होई, अतना प्यार से दुलार से राखत है, उससे वो केहू के बिटिया हुए। अरे तनका बा गरीबे घर के हैं, धन दौलत लेके नाहीं आई, तो का उनके जीव परान नाहीं बाटे? अरे हे दुल्हनिया, आखिर का भवा, काहे ताई तू अतना रोवत बाटियो? अरे हे सासू अम्मा, तू कतना नीक बाटियो, हमें अपने बिटिया खान मानत हो, कभो आज तक कुछ हमें बोली ताना नाहीं मारियो। एक हमार माई हुए कि हमरे भौजी कहिया फुटहियो आँखी नाहीं देख पौतीन है। जब से हमार भौजी आई है, तब से उनका दुर्गति कइ दीन हमारे अम्मा। अरे कहो सासू अम्मा, तू हंसत है, माई हमरे, हमरे भौजी के साथ इतना अत्याचार करत हैं, तो तू कैसे हंस सकत बाटियो? अरे दुल्हनिया, एका तो तू ही ठीक कइ सकत बाटियो। अरे ऊ कैसे सासू अम्मा? अरे हे दुल्हन, ऊ काव है कि तू यहीं से जाओ। अरे सासू अम्मा, बस आगे ना कहो, हम सब समझ गए। अगर यह सब किहा से ही सब ठीक होइ जात बाटे, तो हम तहार एहसान पूरा जीवन भर ना भुलाब सासू अम्मा। अम्मा, अरे हे अम्मा, अरे हे माई, माई रे। अरे हे बिट्टी हे, ई तहार हालत के किहिस बाटे, आय? बतइबा का होइ गवा तुहैं? अरे हे माई, हमार बूढ़ा और तहार दामाद हैया काटू, हमें खूब मारिन है और घर से निखार देहिन है। अरे हे माई, अब हमार ससुरे मइहाँ गुजारा हुआ मुश्किल होइ गए बाय। अरे वह हैया काटू हमरे बिटिया के साथे इतना बड़ा जुर्म किहिन है। अरे फूल अस चेहरा हमरे बिटिया के, कबो अंगुरी तक हम नाय छुआइन बाटे, और केस देखो मार मार के थोबड़ा लाल कइ देहिन। अरे उनके निर्दयन के दरिया नाय लाके हमरे बिटिया के मेर हाल कइ देहिन। हे भगवान, सत्यानाश होइ जाए उनके सबके। अरे हे माई, अब हम वह घर में लौट के कब्बो ना जाब। वह घर से हमार गुजारा ना होए, हम पूरा जिंदगी तोहरे साथे बिताए डारब। हे बिट्टी, अबहीं तक वही तोहरे बूढ़ा, बुढ़ऊ और दामाद बाबू तुहें इतना प्यार से राखे रहे, तोहार इतना सेवा पानी करत रहे, आय, और अचानक से का होइ गवा कि वही सब यही मेर बदल गए? हे माई, जब से हम अबके हियाँ से गएन है, तब से हमें बहुत परेशान करत है, मारत गरियावत है, लेकिन हम तुमसे एको आखर नाय बताएन कि तू अन्नासम परेशान हुआ बहू। अरे बिट्टी, का तना हद तक गिर गए दामाद बाबू? अरे हाँ माई, तना हद तक गिर गए कि हमार जू लिया पहिया उतारू होइ गए। अब हम ओए घर में ना जा माई, हमरे जीव का बहुत जोर खतरा है। जवन कुछ हुअत बाटे, यही मोटकी भतार काटी के जाती हुअत बाटे। जब से ही हमरे घर में कदम धरिस है, तब से हमरे घर में अपसगुना हुअत बाटे। हाँ, जवन आज तक नाई भय रहा, उ अब हुअत बाटे। ए भैया, एका यही लागे, यही से लइके जाओ मोटकी कहे, एकरे घरे छोड़ के आवो। एका एक मिनट हम नाई देख सकित है अपने घर में। ए हे माई, फिर तू यहाँ गलत फैसला लिए जात बाटू, हैं? यक्को सोच समझ के फैसला नाई लेती हूँ। अरे केस गलत फैसला ली था बिट्टी? हाँ, जौन माई काल रही, वह माई आजो हईन। अरे हे हे सासू अम्मा, हम गरीबे घर के जरूर होई, लेकिन कब्बो ई ना सोचबे कि हमरे घर के बहिन बिटिया दुखी रहे अपने ससुरे मइहाँ। हाँ अम्मा, एमा हमरे मोटकी कौनो गलती नाई बाटे, हमार मोटकी मन के बहुत साफ बाय। देखत बहिनी, देखत हो, जौन तोहार भयवा बाटे ना, यहो अपने मेहरी के गुलाम होइ गवा है, और इनके सबके बात पे विश्वास ना करो, ई मोटकी बहुत ही खतरनाक बाय। अरे हे अम्मा हे, एमा भौजी कौनो गलती नाई बाटे, अगर केहू गलती है ना तो तोहार गलती है। अगर दीदी का ई हालत भय है ना तो ओकर जिम्मेदार खाली खाली तू हयू। हे बिट्टी, का केहू माई सोची है कि हमार बिटिया अपने ससुरे से निखार दीन जाए? हाँ माई, दूसरे के बिटिया के यहाँ अगर तू सतैबो तो का तहार बिटिया अपने ससुरे मइहाँ सुखी रहिहैं, सुख करिहैं? अरे माई, जैसे तू दूसरे के बिटिया के यहाँ मारत गरियावत हो ना, वैसे वह अपने ससुरे मइहाँ मारी गरियाई जाए। अरे तोहरे करनी के फल हमार दीदी भोगत बाटिन। जब से भौजी हमार आइन है, तब से तू उन्हें ही मारत हियो, गरियावत हियो, ताना मारत हियो, सुख से एक रोटी खाए ना देती है। उनका तू जीना हराम कर दियो है, मरे पहिया मजबूर कर दियो है। आज वह कुल दीदी हमरे भोगत बाटी। जैसे तू दूसरे के बिटिया पहिया अत्याचार करत हियो माई, वैसे तोहरो बिटियन के आगे उतरे, उन्हों पहिया अत्याचार हुए खूब जमकाए। हे माई, हे कान खोल के सुन लियो, केहू के बिटिया पहिया हाथ उठावे से पहले, अत्याचार करे से पहले ना अपने बिटियन के बारे में सोच लियो, तब अत्याचार किहो। अरे हे माई, भौजी के हमरे कौन गलती बाटे? यह गलती है कि वह गरीब एक घर के हुए, दान दहेज लेके ना आइन बाटे। अरे माई, धन दौलत तो हाथे के मैल हुए, आज है बिहान ना रहे। लेकिन अगर केहू मइहाँ संस्कार कूट के भरा बाटे, आए अच्छे से बोलत है, रहत है, सेवा पानी करत है, उ जीवन भर रहे, उ कहूँ ना जाए, जब तक उ जिए तब तक रहे। अरे हे माई, छोटकी बहिन हमार एकदम सही कहत बाटे। ई सब तोहरे किए के नतीजा हुआ जौन हमरे आगे उतरा है। अरे ये हमार माई, अगर तू भौजी के यहाँ ना मरतियो, गरियौतियो, सतौतियो, तो आज हमरा ई दुर्दशा ना होत, हमहू ना मारी गरियाई सताई जाइत। अरे माई, तहार करनी हम भोगित बाटे। अरे ये हमार बिट्टी, तू सब एकदम सही कहते हो। ई तो हम भुलाइन गए रहे कि महतारी बाप के करनी के फल उनके लड़कवे भोगत बाटे। ई सही कहा है बहिनी, आज हम अपने आँखी से देखियो लिहन। ए बिट्टी, होइ सके तो हमें माफ कर दो, हम बहुत बड़ी गलती कर डारे। अरे ये हमार बिट्टी, हमें माफ कर दी। अरे सासू अम्मा, एमा माफी मांगे वाली कौन बात है? तुम्हें अपने गलती का एहसास होइगा, बस वह बहुत है। हे माई, हम तुहे खाली तोहरे गलती का एहसास देवावा चाहत है कि जौन अत्याचार तू भौजी के साथे करते हो, वो हमरे ऊपर होइ सकत बाटे। अरे हे बिटिया, एकरे मतलब तुहे केहू मारे गरियाए नाई बाटे? अरे नाई माई, हमें केहू मारे गरियाए नाई है। अब जब हमें पता लाग कि तू भौजी के मारी है, तो ई बात हम अपने बूढ़ा से कहन, तो हमार बूढ़ा यह हमें बताइन और समझाइन कि जाओ ऐसे करो, तो तोहरे माई के यहाँ एहसास होइ जाए, तो वह आए के हम किहन। अरे हे माई, वैसे भवा, जब तू अपने बिटिया के तकलीफ देखियो, तब वही लागे तहार आँख उघरा। अगर यही में ना करित माई, तो तू शायद ऐसे आँख मूंदे रहतियो और भौजी पे अत्याचार करा करतियो। हे हमार बिटिया, तू तो हमार आँख खोल दियो, हमें यह पाप से बचाए लियो जौन हम करत रहन। हमें माफ कर दो बिट्टी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हे माई, अगर तुहे माफी मांगे के है ना, तो जाओ भौजी से मांगो, जेकरे ऊपर तू अत्याचार करत रहियो। हे दुल्हनिया, हमें माफ कर दे रे, ई तो हम भुलाइन गए रहन कि जैसे हमरे दुई बिटिया हैं, वैसे तुहो केहू का बिटिया हुआ। अरे हम ई कैसे भुलाए गए रहन कि जब तहार भाई या महतारी सुने तो उन्हें सबका कितना तकलीफ हुए, जैसे हम अपने बिटिया की तकलीफ मइहाँ देख के एकदम से सुखाए गए नहा। आज के बाद हम तोहरे ऊपर कौनो गुनाह ना करबे, कौनो अत्याचार ना करबे पतोहिया। हे पतोहिया, अब हमें कौनो धन नाई चाही, हमें कौनो धन के लालच नाई बाटे, बस खाली हम आपन बिटिया बेटवा पतवा सुखी देखा चाहित बाटे। हमें माफ कर दियो दुल्हन, जैसे हमरे दुई बिटिया है ना, वैसे तुहू कहिया आपन बिटिया बनाए के राखब। अरे ये हमार भौजी, आज पहली चक्कर हमरे माई के आँख उघरा बाटे, उन्हें सच्चाई अच्छाई कुल देखाई परत है। माफ कर दो भौजी हमरे माई का। हे भौजी, हमार कहा मानो तो हमरे माई का माफ कर दियो, हमार माई एकदम से बदल चुकी हैं। अरे हे सासू अम्मा, जवन होई गवा ना तवन भुलाए जाओ, खाली आशीर्वाद दियो, हमसे माफी ना मांगो, कैसे हमसे बहुत बड़ी है उमर मइहाँ भी और हर चीज मइहाँ, तो माफी ना मांगो माई, हमें खाली आशीर्वाद दियो कि हम ऐसे सुखी रही। हम तो तुहे आपन हरदम माई समझन, गुनहगार कभो समझबे नाई के, तो कौने चीज के माफी मांगत हो सासू अम्मा? अरे हे दुल्हनिया, हम उमर मइहाँ भले तुसे बड़ी हन, लेकिन जवन बुद्धि विचार तहार है ना, उ हमार नाई बाटे। और हमें कभो तोहरे सोच तक ना पहुँच पाइत, तू अतना नीक है ना कि हम काव कही तुसे। अरे दुल्हन, अगर हमार दोनों बिटिया ना रहिहैं, तो हमें कभो बिटियन के कमी ना खले। जितना हमार दोनों बिटिया मिलके करतीन, उतना ना कर पउतीन, जितना तू अकेले रह के करबो। तो हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई कहानी आप सबका कैस लाग, कमेंट मइहाँ जरूर बतायो। ये कहानी से आप सबका कवन सीख मिला, भैया बहनी लोग कमेंट मइहाँ यहो बतावत जायो। और हम यह कहबे कि जैसे आपन बहन बिटिया वैसे दूसरों के बहन बिटिया, तो जैसे अपने बहन बिटिया की इज्जत दियत हो, वैसे दूसरों के बहन बिटिया का यहाँ इज्जत दिहो। और हमार प्यारे दर्शक भैया बहन लोग, अगर यह वीडियो से आप सबका कौनो ठेस पहुँचा हुए तो ओकरे खातिर माफी मांगित है। अब भैया बहिनी लोग, के के अवधी कार्टून का ऐसे प्यार दुलार दिहा रहो, जैसे आज तक दियत आयो है। हमरे यह वीडियो को यहाँ देखे के लिए, कमेंट करे के लिए आप सबका के के अवधी कार्टून के तरफ से बहुत बहुत धन्यवाद।